बतावा ले, एक जने दहिजरू के नाती होश चेत बाटे, गल है नेताजी के रैली में। अच्छा। गोलुआ मम्मी। आई गेन का? ए गोलुआ मम्मी। का हव? उहाँ का करत हऊ? यहाँ आओ। आवत हई। अरे बाप रे बाप। का हव? का चिल्लात है? आई गे कमाई कई के? अरे गोलुआ मम्मी, कमाए नाहीं गा रहे, गा रहे नेताजी के रैली में, उनकर जनसभा रहा। अच्छा। हमार उहाँ जनसभा में रहब जरूरी रहा। घरे क होश चेत बाटे, मेहरारू लड़किया खात हन कि भूखे सुतत हन? जो बहस जिन कर, जो खाना लियाओ। हाँ, त नेताजी 100 रुपया मांग के होटले सोटले में खाई लेहे होता। अरे गोलुआ के मम्मी, तोर पति जिला मंडल अध्यक्ष हौ। अच्छा। गाँव का ऐरा गैरा युवा नेता नाहीं। अब चलब 100 रुपया नेताजी से मांग के तब हम होटले में खाना खाब। इतना हमार गया गुजरा दिन आ गया बा। अच्छा। हाँ, तो वहीं रह गया होता, का करे चला आया? जो चुप मार खाना लियाओ। हाँ, हाँ, जात है। मेहरारू बोली काटा होबई करत है। मंडल अध्यक्ष, दहिजरू के नाती। हला ला, खा। ये क्या है? अरे, ई का रे गोलुआ के मम्मी, कैसन कच्चा चावल रे? वाह दीदी, वाह दीदी। इहे दहिजरू के नाती तोहका होश चेत नाहीं रहत। आय, जहिया से गा बाटा नेताजी के रैलिया में ने, ओही दिना सिलेंडर चूक गा। अरे, तो केहू भेज के मंगवाइ ले होते सिलेंडर। केका भेजी बतावा? हम मेहरारू होइ जाई लाइन लगावे बदे, लाइन लगत है बड़ी बड़ी। बड़ी बड़ी लाइन लगत है? हाँ, सिलेंडर मिलत नाहीं बाटे। कहो, एक जिला मंडल अध्यक्ष के घरे गैस के बाटला खतम होइ गया? ई त अजीब बात बा। अब नेताजी से कह के दू ठे बाटला मंगवाइ ला। अरे गोलुआ के मम्मी, कुछ त शरम कइ ले। तोर पति जिला मंडल अध्यक्ष हौ। अच्छा। अब नेताजी से कहे जाब हम कि दू ठे बाटला पहुँचवाइ दे हमरे यहाँ, हैं? जा, अच्छा, एक काम कर, चूल्हा पे खाना बना जो। हमहू जिला मंडल अध्यक्ष के मेहरारू है, मेहरारू। गाँव के ऐरू गैरू नत्थू मेहरारू नाहीं। चली हम चूल्हा बनाई। शाबाश। वाह दीदी, वाह दीदी। हम ना खाबै, जात है। कहाँ चल दिहा? बैठा। हाँ? रुको जरा। अरे यार, ई डंडा आने गई बा का? अरे भाई, अड़ोस पड़ोस वाले देखी कहीं है जिला मंडल अध्यक्ष है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हला ला। ये क्या है? ई का रे? बाटला भराइ लियावा जाए के, और का हव? हाँ, ठीक बा, अब खाए के बेला भा त बाटला भरवाइ ली। काउ कहे है? कुछ नहीं। टुकुर टुकुर ताका जिन, लाइन में लगा रहे जब तक बाटला न मिले। अब जे देखे ना कहे मंडल अध्यक्ष होई के बतावा बाटला धोवत है। हाँ, तो मंडल अध्यक्ष है तो नेताजी से कह के नंबरवा आगे लगवाइ लिहा। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? खत्म।